नंदोई हो। हाँ। एक काम करा। हाँ। ऐसे ही सीधे चला जा। हाँ। हाँ, जा, सीधे ऐसे चला जा, रोड पकड़ के अपने घर पहुँच जा, बस पहुँचे ही ना वाला, हाँ, नजदीक है। आई, यहीं कौन बैठे बा? अरे दामाद जी, तू यहीं का करत बाटा? ससुर जी, तू है? हाँ। हियाँ ना हम घमौनी लेत है पिछवारे। अरे घमौनी ले एक बार दुआरे आई बैठे, तू पिछवारे आई बैठे बाटा। रिच्चा ही बचा, नहीं तोहरे ऊपर मूत देई तब हम। जानते हैं? हाँ। दुअरवा घमवा कम लागत, काहे से हुआँ पेड़ ओड़ बा, और पिछवरवा घाम ज्यादा लागत है, यही नाते ना पिछवारे आए हैं। अरे दामाद जी, चला दुआरे बैठे, घाम ला, चला। चला, चला, चला। आवा, उठा, उठा। चला, चला। चला, आवा। अरे दामाद जी, कहाँ धर के जात बाटा, हाँ? इधर बा, आवा। कौन ओर? इधर, इधर, आवा, आवा। हाँ, चला। आवा। बढ़िया, आवा। आवा दामाद जी, आवा। हाँ। रुका, हम कुर्सी लेके आवत ही, तब बैठे, हाँ? हाँ, लेके आवा। बैठे, बैठे। अरे दामाद जी, तहरो मतिये मार गई का, खड़ा उठा? देखत नाहीं बाटा? सब देखत है, कौनो दिक्कत नाहीं बे। अच्छा, मजाक करत रहा का? हाँ, हाँ, वो आदत है हमार मजाक करे के। कुर्सी बैठे, या। हाँ। बैठे, बैठे, बैठे। हाँ। अरे, अबले कहा था, देखत है, कितना मजाक करबा है? अरे, मतलब, जानते हैं, हम एक आध दुई बार मजाक कर लेते हैं। अरे, दामाद जी, सढ़ुआइनी से मजाक कर जात है। बूढ़ बुढ़ापा से नाहीं। हाँ, ठीक है, कौनो दिक्कत नाहीं बे। ठीक, ठीक, ठीक। हाँ। बैठे, बैठे। हाँ। अरे दामाद जी, कितना मजाक करबा यार? हाँ, ठीक है, ठीक है। जानता दामाद जी, हाँ। ई तू बैठे रहा, हम सब लिए गए होते हैं। हाँ, तुरंत लेके आवा। कतौ जाए जिन? बिल्कुल, हम कतौ जाबे नहीं करे बाबू। हाँ, बैठे रहा। हाँ। हमार पोल तना खुल जाए। सरवा आज जवन है, बिल्कुल ही ना दिखात बा। हल्का फुल्का दिखात रहा, सरवा उहो जैसे लागत बा, अखियम कीचड़ होइ गवा। ले माई, तेलवा रे मुड़वा धई तऊ। लइ आऊ। इधर कर। हाँ। पड़वा ऐस होई गवा बाटा, तोहरे जमाना है अपने मूड़े और गर्दने ख्याल नाई रहता है। माई, तू बाटू, तू ख्याल रखा ना। अरे, तो हम कहिए ला रखा, भियान मार मुराई जाबै। हाँ। तब? अरे, बियाह शादी तब होइ जाए। अच्छा। हाँ, तब मेहरारू ख्याल रखे। हाँ, ई बताओ। हाँ माई। तोरे ढीलो पर अब का रे? पता नाहीं, देखा। कौनो लड़की उड़की लग जात है? दिना रतिया हमरी जान वही कहा तू घर में रहा, वही सड़ जाए थे रहे रहे। अरे का हम रखावत ही? हाँ, रखावत ना हो, देखत ना हो, उहे कहाँ जात ही, कहाँ आवत ही, ये। अरे तो कुछ कामो धंधा करबा? अइहो देखा, पड़वा होए सोई सार, एकरे मुड़े तू तेल ठोकत बाटू। चला दुआरे दमाद जी आए बैठन। दमाद जी आई हैं? हाँ। हे बेटवा। हाँ? चला दमाद जी आई हैं, थोड़ा पानी वानी बढ़िया से पियाया। उनका का हम पकड़ के चाटब का? आई है ना, जा अपन दोनों जने देखा। अरे सारे ऐसे नाहीं बोल जा, तोर जीजे हैं। अरे जीजा होई अपने घरे खोई, हम ना जाबे, जा तू से। चल जल्दी पानी वानी, चल, चल। हम ना जाब बाबू, कहि दे ना। सारे अपने कहीं जिन करा, चल तहीं नहीं तहीं। चला। अब चल, चला बा। चल बुढ़ऊ, चल। दमाद जी, सब आइ गएन। सबके आवाज जात गया? हाँ। सासू अम्मा में सब आई हैं ना? हाँ, सब आई हैं। सासू अम्मा नमस्ते। हो दमाद जी। हाँ। तोहरे रतौनी होत का ना दिखात बा? अरे हमरे बिल्कुल दिखात है। अरे हम यहाँ रही, यहाँ। अच्छा, बाहर बाटू? हाँ। सासू अम्मा नमस्ते। आशीर्वाद दा। अरे तू जनतू ना, दमाद जी के ना मजाक करे के आदत है। अरे इतना मजाक कइ जात है? हाँ और का। हे जल्दी से पानी लेके होते हैं। देखा ई कुल तुसे छोड़ा, ठीक है? हाँ। के कहाँ का होत बा, ई सब भुला जा। थोड़ा नाश्ता पानी करावा, हमार जो ना खातिर व्यवहार करत जा। अच्छा, अच्छा, लइयो ना नका पनिया जल्दी से। हाँ। हाँ, लइके आवत बाटे। और बतावा, घरे तो सब तोहरे ठीक है? हाँ, और तबीयत पानी एकदम बढ़िया है। अरे, यहाँ रही, यहाँ। अरे, कौनो और, मतलब, ठीक है तबीयत पानी। दमाद जी, हे दमाद जी। हाँ। अरे, उठे तो। हाँ, उठ जाए। उठ जाए, उठ जाए। उठ जाए। बगलिए कुर्सी पे बैठे। बगलिए बैठ जाए? हाँ, बगलिए वाली कुर्सी पे। अच्छा। अरे, दमाद जी, ई तू काव कह दिया? तोहें तो क्या बगल के बैठ जा? अरे दमाद जी, यही बगलिए कहे, टेबलो पे बैठ के और पूरा भीज के तार चूत रहा पानी से। अच्छा, अच्छा। अरे बगलिए बैठ जाई? हाँ, बगलिए बैठ जा। अरे हो, हो, हो। का दमाद जी, कितना मजाक करबा तू, हाँ? हाँ। हमका लागत ना दमाद जी देखात नाहीं, मजाक वजाक कुछ नाहीं है, मारे मजाक एक दाईं करत है। हे, फालतू से भुनभुना जन, ठीक बा? हाँ। नाहीं तोहार दुआर छोड़ चला जाब, अगर तू हमारी इज्जत व्यवहार न करत जाबा तो। ना, ना, गुस्सा जिन, गुस्सा जिन। हाँ, तू सब जौन है हमका कहते हैं, इनके देखात ना है, आन्हर हैं। हमका से चुतिया समझा का? ए ननका, ये दूसरा पानी लेके आओ। ले, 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 जल्दी लेके आओ। ठीक है, हमरे कुल देखा दुखात है। दमाद जी, कैसे आया है? यस, कैसे है? गोड़े कहीं आए हैं। अरे, मतलब, कौनो काम से आए कि वैसे घूमे टहरे? अरे, हम कहे चली ससुरारी, थोड़ा देख ताक लेई। अबे तो खूब सर्दी पड़त रही, हाँ। तो नाहीं आए हैं। अब जो है भगवान खुले हैं, अपन मुँह खोले हैं, खूब घाम होत बा। हम कहे चली ससुरारी घूम लेई। बहुत सही किहे। हाँ। बिटियो के लिया आई होता। अरे, घरा के कमुआ करे, का वो नौकर लागेन कि जो है तोहर बाबू करिहैं। अच्छा, बताए के आई है? अरे, सब पूरा एकदम क्लियर व्यवस्था, टेंशन जिन ला। अच्छा, चला ठीक है। अच्छा, पानी ले, पी ले। ए, पी ले, पी ले पनिया। पनिया पी ले? हाँ, पी ले, पी ले। लावा। हाँ। कहाँ बा? या भैया, हाँ, हाँ, पी ले, पी ले। अरे, ठीक है। पी ले। इतना मजाक जिन करा कि हंसा हंसाबा होए, रान पड़ोसी देख के हंसाई। और सब ठीक है ने? हाँ, सब ठीक है। ठीक बाटे। ए, एक काम करा, जल्दी तू जा ना, खाना वाना की व्यवस्था करा, जा, जा। अच्छा, का खाबा दामाद जी? अरे, बढ़िया से फर्स्ट क्लास जानता हूँ, चाहे जौन बनवा देबू ना। दाल बनाई दे, हमें घी एकदम ऊपर से छोड़वाई देबे। ई बतावा, हाँ। तोरे हियाँ गोबर बा भैंसी के? हाँ, हाँ, बा। भैंसी गोबर है ने? हाँ। गोबरवा ओका गार लिहू, हाँ। और दाली और सब्जी में ना ओका थोड़ा तड़का मार दू। भैंसी के गोबर के तड़का बहुत बढ़िया होत है। अरे, ओका कोहड़ौरी कही जात है। हाँ, हाँ, उहै, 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 उहै। चला ठीक, हम जाते ही बनाई थे। जा। हाँ। हाँ। बस जा, तू से अपन काम शाम देखा, हम अपन बाटे हैं फर्स्ट क्लास। ठीक, ठीक। हाँ, हाँ, जा, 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 जा। थोड़ा जाई, हम पेशाब वेशाब कर ले, ओकरे बाद जौन है, फिर खाए पी अपन टाइम से घरे चला जाब। पतोहू, ए पतोहू। हाँ अम्मा। आ तनी हियाँ आवत। आवत ही। बूढ़ऊ का जनी का चलाक बाटे। का जनी का करत हइन, कब से बोलावत हइन, निकरी नाय पावत हइन, भितुहरी में घुसी हइन है। हाँ, का हुआ है, का चिल्लात हू? अरे बच के, बच के, बच के। काऊ बच के, बच के करत या? नान के घर बनाए बाटू, गल्ली छोड़ दे बाटू, हिम गिरा भारा मुँह गोड़ तोड़ा। अरे हिम हमार पूरा जिंदगी बीत गई, तोहका जवन है का जनी केतना बड़ा का चाही। तोहार जिंदगी बीत गई, जरूरी नहीं सबके जिंदगी बीत जाए, तो हमार गोड़ तो मुचुक गवा। हाँ, वही नैहर में देखे मड़ई छाई बाटई। ढेर के जिन बोला करा, जानू नहीं। ई हम कहत ही ने, दामाद जी आई हैं, तनी बढ़िया बढ़िया खाना वाना बनाई दे। का करे हम खाना बना दी? जब हमार भाई आवत है, तो का तू बढ़िया बढ़िया खाना बनावत हू, बढ़िया से खातिरदारी करत हू, बढ़िया ओकर सेवा करत हू, बतावा करत हू? अरे, अब तोहार भाई आवत है, तू बनाई खियाओ, बुढ़ाई दे, हम तोहरे भाई के बनाई खियउबै। अच्छा, हमार भाई आए, तोहरे लागे लागे मिर्ची, एकदम छरछराए लगबू, एकदम थनमनाए लगबू कि भाई आए गया, अभी रहे खाए। तोहार दामाद या, तू अपन खियावा, चाहे तोहार दामाद ओफर पर जाए, नदी गाड़ू जब देखा तब दिन भर पहुँचा रही, दिन रात पहुँचा रही, करियो चश्मा लगाई के। हे देखा, 6 महीने के बाद एक दाईं हमार दामाद आवत हैं, तोहका रोज रोज लाग रहत पहुँचा हइन है। का जनी कहिया 6 महीने के बाद आवत हिन, हमरे जानिस्ती में तो रोजे पहुँचा रहत हिन, हई जगाड़ू। हाँ, तोहका बनावे के जौन पड़ जात है ना। देखा, हम बनाउब, बनाउब ना, तोहार दामाद हैं, चाहे बनाओ, चाहे जहर खियाए, हम जाते नहाए, समझू, दोबारा बोलाऊ जिन। अरे तो बनाए दे, तबे नहाए जाने। अरे तू बनाए ना, तोहार गोड़ हाथ टूटा है, तोरे गोड़ हाथ में लकवा मार दे बा का? जवान जहील बाटू, बनाए ले जाए के, खियावा दामाद के खूब, हम ना तोर दामाद के ठीक ले, समझू? चला ठीक बाटे, जात हई हम बनाए खियाए लेबई। ऐसे लागत जैसे कुल घरे के भारे नहीं थामे हइन हो। भाई भौजाई आइ जहिन गजब कूद कूद बनइहैं। हमार दामाद आइ गयो बाटे ते भसक गइन हैं। बूढ़ा ना अपन जान दमादक बनावे चपावे। हमार भाई भौजाई आवत है ना, ते इनका फाड़ के छितराए जाते। हम चली इनकर दमादक बनाए खियाई। जा हम बनावन जाते अपन नहाई आराम से। नदी गाड़ू, तोरे लाज शरम लागत है कि नाही? हम हियाँ नहात है, तू अंदर चला आया। अरे। बहरे चला, तब तोका बतावत है, बहरे चला। हुआँ कहाँ मरता? का बा? तोहरे लाज शरम बा कि नाही नंदोई? हम अंदर नहात है, तू घुस गया जाए के। चला तोका माइस बतावत है, तू इहे करे रोज पहुँचे रहत है, हमें लागत है। तोहार नजर ना हमरे ऊपर है। चला तोका बतावत है यार। अरे जानबूझ थोड़ी के हम। तू कुल जानबूझ के किहा, चला आवा। चलो, चलो, तोका बतावत है, चलो। चला तोका बताई थी। अम्मा बाबू। अरे छोड़, तू फालतू पकड़ के लेके आई है। बैठा कुर्सी पे, बैठा। का पतोहू, का भा? बाबू देखा था, तोहार दामाद हमरे साथे काव करत है। काव करे ना? गए रहे नावनी में नहात रहे, जैसे कपड़ा उतारे वैसे नावनी में हलियन बतावा है। एकर लाज शरम बाटे? अरे जानबूझ के ना के हम। अरे पतोहू जनतू ना, दमाजी मजाक करत रहा होई। एस कस मजाक करत रहे। अगर तू जानबूझ के ना हिले तो का तोका दिखात ना रहे, नहावनी है ओकरे अंदर हम नहाते, एकर मतलब तू आन्हर रहा? ना, हम आन्हर ना हो, बिल्कुल आन्हर ना हो, मेरे दिखात ठीक बा। जब दिखात तब कैसे हल गया? अरे हम जानबूझ थोड़ी गए हैं। अम्मा देखा तो अपने दामाद के, तुम्हार दामाद सरेआम हमार इज्जत लूटे के चाहत है। ये बुढ़ऊ एक बात कही? हाँ। तू माना चाहे जिन माना, लेकिन दामाद जी के ना रतौनी होत बा। अरे, तू पगलान बाटू का? जा, जल्दी से खाना लेके आओ, बताओ तो, जा, जा। हाँ, जात ही लेके आई थे। जा। और सुन ला, तुहार दामाद है ना, तो अपने दामाद के अपने तक रखा। आज के जौन है, नहौनी मिला है, काल के बिस्तरा सोइ जइहीं, हमरे साथे सोइ जइहीं, कहीं कि जौन है, हम जानबूझ के ना सोए हैं, पता नहीं कैसे आई गए। अरे पतोहू, तू देखत रहो, तू हटाई दिन हो तू। अरे तुरंत ही बाहर लेके आए हैं इनका, समझे कि नहीं? ठीक, दामाद जी कुछ देखत आए ना। देखा, हम जानबूझ के ना किहे, जौन बताई बात सफा, हम गए ना एक नंबर करे, मतलब मूतई गए है, तो हम सोचे जौन है वो बाथरूम होए मूतई वाला, लैट्रिन, हम समझ नहीं पाए। अरे तो मैं पर्दा लगा है, तोरे देखात नहीं ना। हम सोचे तो रतौनी धरे बा। हम सोचे पैसे वैसे ना होए तोरे से के, जौन है लैट्रिन में मोहरा ना लगवाए हो, पर्दा लगवाए हो बा। अच्छा, तोरे ढेर बुद्धि आवत है। हम समझ नहीं पाए, गलती हो, ठीक है, माफ करे। कैसे माफ कर रही? अरे माफ कर, बताओ, माफ कर दे। जा, जा नहाए ले, जा नहाए ले, हम लोग ये खाना दे जा, जा। चला ठीक बाटे। जल्दी से लेके आओ खाना। तो हो दामाद जी कहाँ उठ चला जाता है? अरे जानते हैं ससुर जी ना, हम गए रहे मूतई। हाँ ठीक बा। हाँ एक नंबर। अब कतौ जाए नहीं, खाना आवत बाटे। हाँ ठीक बा। हाँ। पतोह सोचिन कि हम कुछ बनाई न पाउब। देखा गजब पूड़ी बनाए है, मोट मोट जवन है, अपने दमादे खियाउब, वो ऐसे जरे जवन है। पूड़ी बनत है का ससुर जी, खूब तेज महकत है। ऐसे महकत लागत हमार पूड़ी ही बनत बाटे। लखा। दमाद जी, खाना आई बाटे, तू खा, हम जाते पानी लेके आते हैं। ठीक, जा लेके आवा। हाँ, ठीक। हाँ, जा। हम तो सोचे पूड़ी बनत बा, तो हमका लागत बा निछान चाउर लाके पकड़ाइ देहेन का, दाल चाउर सब्जी ही कुछ लागत है। दर, दर, दर। अरे का राव दामाद जी, देखा ना क्या, इम कुकुर मूतत रहा। कुकुर मूतत रहा? अरे हाँ यार, एका जिन खा। सुनत हो? जाए हम तब खा ले। अरे ना, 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 दामाद जी, जिन खाए का। एक और, एक और खा ले। अरे हो, अरे राम हो राम। अब का भा? अरे खाना में कुकुर मूत दे, जा दूसर खाना लेके आ। रुक जा। हाँ। इतना महंगा खाना का बर्बाद करबा, हम खा लेब। अरे दामाद जी, हमरे ये बढ़िया बढ़िया आइटम तोके बनवा खियाउब, जानता नहीं, कुकुरे के मूत ना खियाउब। ठीक बा, मंगावा। जा, जा, जा। देखा ना क्या? अरे हम ऊपर से खात रहे, निचवा लखबे ना के। अरे करियो कुकुरो रहो, खौरन की छल छल मूत दे। हम नीचे ध्यान ना दे जानते हैं ना, तो हम सारे के मार डाइत। हाँ ठीक, अब की ध्यान दिए ना। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। पानी भी आहिम पिया आराम से। हाँ, ठीक बा, ठीक बा। करब जाता का? हाँ, आवत ही हम। हाँ, ठीक बा, जा। खाना, ला। खाइल खाना। सरऊ मूतता है तू सारे। दर, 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 दर रे। दर, दर, दर। अरे ससुर जी कहाँ गए? जल्दी आवा। दर, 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 दर। दर। का दामाद जी, का भा, का? दर, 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 दर। अरे दामाद जी, का भा, का भा? अरे बुढ़ऊ, कवन दामाद तू खोजे बाटे? ये जब से आई है ना, एकदम पगलवाइ लिहे हैं ना। का दामाद जी, का भा? कुकुरा मूतत रहा, कुकुरा मूतत रहा, मारे हम। अरे दामाद जी, कुकुर ना मूतत रहा, तोहरे सासू अम्मा घिउ डारत रहे राव खनवा में। घिउ, घिउ। अब देखा ना क्या राव? हम ऊपर लखत रहे। अरे राम। डावा, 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 डावा। डाल दे, डाल दे घिउ ना। डावा। अरे हमरे मुँहे में कुल हाथे में एकदम मारे मार हाथ लुंज होइ गवा। दामाद जी पगलाइ गया है का? नहीं। खाइल, खाइल, खाइल। हाँ, ठीक बा। जा, हम खा ले। ठीक, हम जाते खा लिया। हाँ। देखा आपकी केहू जिन मारा है? नहीं मारा। जवन है, फर्स्ट क्लास खाए ले बाटी। एक बार जाई, एक नंबर और कइ लेई, ओकरे बाद फिर जवन है, अब घरे निकरी टाइम से। इतना उल्टा सीधा करता ही, लेकिन हमार पोल नाहीं खुलत बा। और हमार पोल खुलबो न करे। हम जौन है अपने घरे चला जाब, ये सब जान न पाई कि हमरे आँखी से देखात नाहीं। चली मूत ली, फिर घरे जाई। अरे नंदोई! अब फिर गलत आई गए का? तूने जानबूझ के कर था। अरे माई हो। तब ना समझा कि नहीं? रुका तोका तो हम देख लेते, साड़ी पहन के आवत ही। चला तू, चला तोका आज बतावत ही हम। तोहार हम कुल छिनरप्पन निकाल देते कुकुरऊ, जानबूझ के आवत है, कहूँ मूते के बहाने, कहूँ हगे के बहाने। इनका तो हम छोड़ब ना। बाबू, ए बाबू, अम्मा, जल्दी आओ, कहाँ रहत गया? अम्मा, बाबू, आवत आओ। उनका से का बोलावत हो? का पता हो, का भा? बाबू, तोहार दमाद ना आज एकदम हद कइ देहन, समझा? पानी सर के ऊपर जाता है। अब बताओ तो का, हम इनकर का करी? का काव करू, पानी में कतौ ना देखा तो ऊपर कहाँ बा पानी? अरे पानी सर के ऊपर डाकता। अरे कैसे डाकत बा, हम तो देखते नहीं, कहाँ बा पानी? सीढ़ी लगावा, सीढ़ी। का भा पतोहू, का भा? अम्मा देखा तोहार दमाद एकदम हद पार कर देन समझू। तबही नहात रहे बाथरूम में घुस गयन, अब आ नहाए कपड़ा पहिनत रहे घर में घुस गयन, हमरे लगे हमरे ऊपर मूतत आए। बतावा इनकरे लाज शरम बा? का दमाद जी, तोका और कतौ जगह ना मिली मूते के? अरे हम सोचे जवन है सार यहाँ जहाँ भैंस गोरू बांधे, सोचे हुई मूत लेई। देखा बाबू, अब तो एकदम कंफर्म है, तोहर दमाद अंधा बा, आन्हर बा, आन्हर बा। कहो दमाद, तू जानबूझ किया है? अरे जानबूझ के ना किहे है। एकर मतलब तू आन्हर है? आन्हर ना होई। एकर मतलब तू जानबूझ किया है? जानबूझ के ना किहे भाई, हमरे एक नंबर खूब प्रेशर लाग रहा, हम कहे का दूर जाई ही कह लेई। एकर मतलब तू आन्हर रहा? आन्हर ना होई भाई। तो जानबूझ किया? यार, के तुम्हें कंफ्यूज करता ससुर जी। कंफ्यूज ना के, का करे हिले हमरे पतोह घरे में? एक नंबर करे के रहे। एकर मतलब तू जानबूझ किया? जानबूझ किया ना? अखियत बाबू सही लागत बा। केस ऊपर ही देखत है, नीचे देखी नहीं पावत है। Hello, hello. अच्छा बताओ, ई का हुआ? ई का हुआ? ई लकड़ी है। ए, आन्हर है सारी, आन्हर है। अन्हरा सार पकड़ा गवा। देखा नंदोई, जब तू आन्हर रहा, संठ हा, भैंसा हा, तोका अपने घरे दुआर रहे के चाही। अगर तोहे ससुरारी में आवे के रहन, तो साथे केहू लेके आई होता। अगर तू हरा आन्हर बाट्या, तो तू हमें सबसे बताई दे, तो हम आन्हर हई, तोका जहाँ आवे के जाए के, हम सब लियाई जाइत, लियाई आइत। आन्हर ना हो, ठीक है? तू सही जवन उल्टा सीधा ना बोला, नहीं हमसे बुरा केहू होए ना। का बुरा ना होए रे? सारे 50 दाईं जाते थे हमरे पतोही लगे, बिना देखे, तबहीं सार पानी बैठ के खाना कुकुर मूतत रहा, ना देख प्यास। अब कहा सार हम देखत ही, देखत ही। जब से आई है ना, तब से कहत है कि आन्हर है, देखा। देखत ना इनके रतौनी हो, कहता नहीं, मजाक करत है, मजाक करत है। सासू जी और ससुर जी, हमार बात ध्यान से सुना, हमरे आँखी में जौन है ना, कीचड़ होते, कीचड़। हाँ। यही नाते कभी काल ना कम दिखाते, अब हमारा ना होई। नाहीं देखा बाबू, इनका भेजा है, अपने घरे जाए ना है तो आज साड़ी पहनत के देखे है, काल बाथरूम में घुस गया, परसों सो जाई, ऐसे कहीं सोवा रही कहीं, हम सोचे हम बाबू के लगे सोवाई बिस्तर लगा बाटे। अरे पतोहू, तू चिंता जिन करा, आँख एकर फूटी बा, आन्हर है, कहाँ कुछ देखे, कुछ आन्हर ना होई। आन्हर है ते सारे। हमरे आँखी में कीचड़ हो, ठीक बा, कभी काल कीचड़ जौन परत है, उ ज्यादा हो जात है, कम दिखात बस। ए अम्मा, अच्छा। एक काम करा, फोन लिया दीदी के लगे, हम फोन लगा के पूछत। 1 मिनट, मोबाइल अच्छा, तैं आन्हर न हो? नहीं। तब एकर मतलब तैं जानबूझ गए है। जानबूझ के नहीं किहे भाई। एकर मतलब तैं आन्हर है। रुक जा, रुक जा, हम क्लियर कर लेता, दीदी के लगे फोन लगावत है, रुक जा। अरे, काव क्लियर करबो, बियाह से पहले ना। ए, हाँ। रुको। हाँ। ला दे खा। ले खा, बिस्कुट है, बिस्कुट। खा ले, खा ले। देखा, देखा सारे। पक्का आन्हर है। बिस्कुट है रे, बिस्कुट है। काव कड़ा कड़ा दे दिया। ए, सारा, ई बिस्कुट ना होए, बर्तन माजे वाला है। साबुन वाबुन खियावत है। हे दमाद जी, एक बात कही। हाँ। अगर तोहरे रतौनी होत होई, ना देखात होई ना, तो ओका बताए तो अच्छे से इलाज हो जाए। और नाहीं ऐसे छुपा उपा ना, बहुत बड़का रोग हो जाए, एकदम सही में आन्हर हो जाबा। देखा सासू जी और ससुर जी, तू सब हमरे बात के अगर बुरा ना माना, हाँ। तो एक चीज हम बताई। हाँ, बताओ। देखा, तोहार दोनों जने के जिंदगी जवन बा ना, हाँ। 2-4 साल मेहमान सोया रहा, ओकरे बाद मरिन जात जाबा, हाँ। तोहार से जवन बा आँख सांख सब फूंक उठे, वही में जर के सुलुग जाए। हाँ। अगर तू सब आपन आँख हमका दान कर दे जाबा, हम लगवा लेब, हमरे दिखाई लागे अच्छे से। मतलब तैं सारे आन्हर है ना? हाँ, बाबू। देखा सारे, देखा, देखा। हाँ। हम ना देब आपन आँख, हाँ। अरे तो मर जाबा, अखिए तोहार भौंज उठे, का मतलब? जब मर जाए तब निकाल के ले जाए, हाँ? ए बाबू, ए, हाँ। जौन पैसवा कुल कमाए रखे है, इलाज करवाई दे ना। ए, का करे हम करवा दी? एकर बाप महतारी नहीं बाटन? अब कैसे हम जाबे घरा? जैसे आए रहा, जैसे आए रहा दमाद जी, वैसे कल्ले कल्ले निकल जा। हम तो ऐसे केहू से पूछत पूछत आए रहे। हाँ, तो वैसे ना सब जनही बेचारा आन्हर बना पहुँचाई देंगे, टोवत टोवत निकल जा। जाए तो हम पहुँचाई देता ही, ले चलता ही, चला। ना, ना, जिन लिया जा, जिन लिया। तू रह दे, हम लिया के जाते हैं। हाँ, हाँ, बेटवा, ले जा। अरे नहीं, हम लिया जाब। अरे नहीं, बेटवा। अरे तू घरे काम कर, ठीक बा? हाँ, हम लिया जाब। चुप रहा। देखा, बताई बात सब, रुक जा। हाँ, हाँ। ए, ते हट। हाँ। हट, हट। हाँ। तने ले जाबे। तू कहाँ बाटू? दुल्हन? या, या, या। दुल्हन का तू? या, या, या। हाँ, ले चला हमका। चला, चला। दुल्हन ना, यहीं सरहा जहिन तहार। हाँ, वही ले चला। हाँ, चला। चला। जा, जा, जल्दी जा, जा, बाबू हो, हाँ। ले जाता ही इनका, इनकर घर छोड़ के, इनकरे बाप के बताई देब, कह देब, "देखा, ये बहिर हन, आन्हर संठ हन, इनका कहूँ आवे जाए जिन देवा करा, नाहीं त काल के पता चले, गाड़ी से लड़ भिड़ जाए, गड्ढा से ढम गिर जाए, त के ले ओकर जिम्मेदारी? तोहार बिटिया उरार होई जाए।" बात तो सही कहा, तू पतोह लिया जा, जा, चला, जा, चला, जा, दमाद, जा। बोला। ई बतावा, हाँ। जब तू देखे के रहे, तब के आन्हर रहे? तब देखत रहा थोड़ थोड़ के। थोड़ थोड़ के। तबे ना जौन हमके बतावे के। का कर तोके बताई, हाँ? अरे बियाह ना करे होती ना अपने बिटिया के। बियाह ना करबू, 52 जगह लड़के हेरू है, इतना मोट मोट दहेज मांगत रहे। कम मांगत रहा, तब बियाह करवा दे। हाँ, आन्हर रहा ना, तबे कम मांगत रहा। हमरे बिटिया के जिंदगी मारा बर्बाद कर दी है। कुछ नहीं बर्बाद करे। बिटिया हमार सज के केका देखावत हो, एका कभो सोचा है? अरे राम हो राम। का ते सार लखत है रे? काऊ करी और? चल सारे खेते में। नंदोई हो। हाँ। एक काम करा। हाँ। ऐसे सीधे चला आ जा। हाँ। हाँ, जा, सीधे ऐसे चला आ जा, रोड पकड़ के अपने घर पहुँच जा, बस पहुँचा ही ना वाला, हाँ, नजदीक, हाँ। नदिग्याड़ू नहीं तो मारे रहेन ना, एकदम परेशान के धई दे रहेन। कहूँ नहौनी में हल जाए, कहूँ जहाँ कपड़ा पहनी हुआँ हल जाए। अब जाए मरई सरई टूटे फूटे हुआँ फिर पर।